जिज्जी, का हाल चाल बा? और बूढ़ा बुढ़ऊ सही, सबही सही से रहत हिन? नाहीं, सुनेन कि वही दिना जना बहुत लड़ाई झगड़ा करत रहे हैं, वही से पूछित रहन। अरे बहिनी, उनका पूछा ना, वो जस बाटिन ना, पूरे गउँवा देसवा में केहू ना होए, पूरी दुनियावा में वस ना होए। वो मारे यहाँ एकदम नाकिन चना चबुआए यहाँ। कुकुरी के पूछी में ना चाहे जितना ईंटा ढेला बांध दियो, लेकिन वो सीधी ना होए। वही मेर हमरे बूढ़ा बुढ़ऊ हैं, तो चाहे जितना उनका कोशिश करो कि सुधर जाए, तो वो सुधरे वाले ना है। जानी बहिनी, हम एकदम अकच्छ बोल गए हैं, अकच्छ। का भवा जिज्जी, अब का होइगा? का बताई बहिनी, जितने उनके बात बताई उतने कम बाय। अब वही दिन जौन कहत है कि लड़ाई भय रही, तनी तनी बाती के ताईं लड़े लागत हिन। अब बात ये भय कि जौन है हमरे सलोनी और लल्लू दोनों जने रहे हैं और हमरे छोटका गेदहरा रहा है, वह झिनुआ जौन बाटे, वका 2 रुपया दई दीन और लल्लुआ मांगत रहा है और वसे कामो कराए लइहैं, लेकिन वका 1 रुपया ना दइहैं। आ छोटका गेदहरा बा हमरे ना, तो चोरी चुप्पे निकाल ले, उनके जौन है वही धोती मा से खोल लिया अचरा मा से, तब ओका कुछ बोलिहैं ना। अब हमरे ललुआ मांगे लागे तो ई ना कहिहैं कि लाओ जौन है 1-2 रुपया दे दी, ओका ना कहिहैं। और जब कुछ काम हुए, ललुआ जा एका कइ लाओ, ललुआ जा ओका कइ लाओ, वही कहिहैं। तो वही दिन लाग रही हमरे गुस्सा, तो वही सामने जौन है उनके गेदहरा के दे दीन झिनुआ का, और ओका नाय दीन। तो हम कहेन का बूढ़ा जौन है वह तहार नाती आटे, ई तहार नाती ना आटे, ये कहूँ बहिरे से आवा का? तो सरहिने झूठ बोले लागिन कि नाहीं, हम जौन है इनका पैसा वैसा ना देहे हैं, हम कहेन अबहीं हम देखते हैं, और जौन है ना ज्यादा 1 रुपया पकड़ाई दे, उहो गेदहरा आटे। और तोहरे तो खून हुआ, तू अंते से आवा बाटे। तो वही मारिन करकराए लागिन, और वही मारे जौन है छोटकौ लड़े लागिन कि हमरे गेदहरन का देखे बारे जाती हूँ, हमरे गेदहरन का देखे बारे जाती हूँ, देख नाहीं से पड़ते, पाँव तो मार के खाई लियो। अब बताओ, इहे सब हम करी थी? आहि रे हमार जिज्जी, अइसन हइन तोहरे छोटका? जा भगवान, हम नाई जानत रहेन हैं, बड़ी लड़ाका हइन। अरे हमार बहिनी, काव करी, अब्बे जौन उनके बात बताई ना, तबे यह हुए कि मुँह से निखरा देस पसरा। अब्बे जो लड़े लगिहैं तो हमरे नैहरे ले तक चढ़ जइहैं माई बाप तक का। तहार माई यस हइन, तहार बाप यस बाय, तहार भाई यस बाय। और उहे हम नाई कुछ कहित, का हम नाई जानित उनके कुल बतिया? लेकिन नाहीं, बूढ़ा हमका कहिहैं, "अरे तुहीं सबर करा, तुहीं सबर करा, बड़ी हुआ।" तो बड़ी हुई तो का हुआ, जौन है, कुल चीज कहि डइहैं अइसन, और जितने ने बोला उतने में चढ़ी जाती हैं। नाहीं जिज्जी, ई तो बिल्कुल गलत बात है। तोहरे बूढ़ा ना दुएखी करत हिन, एक समान ना देखतिन दोनों पतोहन का। कि हाँ बताओ, बड़ी तू हुआ, पहले आयु तू करी धरी कुल चीज करी, और मान जान बात जौन है छोटकई के हुए, वो 4 दिन से आए हैं तो उनके बहुत जानती हैं। का करी बहिनी, एक ठी हम अपने मनसेधू से हारी हैं, नहीं तो केहू के बोले का औकात नाहीं रहा है, लेकिन जब हमार मनसेधू कुछ ना बोलत तो का करी? चुपाई मारा जिज्जी, का करबू? जब रोज रोज के उहे करथना होई गवा, तो कब तक बोलबू, कब तक लड़बू? और कहा सुखी दुलहिन, केस तहार हाल चाल बाटे? ठीक है हो? हाँ जिज्जी, हम ठीक हैं। और जौन है ये, हमरे गुनगुन और चुनमुन दोनों जने में बाझी रही थी घर में, कहूँ फुर्सत ना मिलत कहूँ जाए आवे का। यही से तोरे सबके लगिया हम बैठ ना पाई, तो भाई काव करी, छोटे छोटा है, अब छोड़ के जो कहूँ चला जाओ तो टीपू टीपू लगाए रही है, और वनहु जौन है चिल्लाई है कि हाँ छोड़ के चली गई हो, यही से कहूँ जाए वाए ना पाई। ये तो अबहिन के जौन है तू का देखेन बैठे तो हमहू चली आए नहीं से। हम कहेन चली थोड़ी बैठी तो घर में एकदम बर बुतात बा जिज्जी। किंचर हाइसिन नाई भाई। नाहीं, नाहीं बहिनी, काव करबो? जब तक नान बा रहे तब तक संभारे के परे। घूमे टहरे के तो जौन है रोजे बाटे। अच्छा हे बहिनी, ला उनका मोटका जिज्जी के बोलाई ली, किंची गौनई ओनई होते तो नीक लागत भैरवा बैठ के। और ऐसे ललका जिज्जी के कैली फोन। ठीक है जिज्जी, कैले फोन, बुलाई ले। हेलो, हेलो, हाँ जिज्जी, गोड़ धरी। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा। और सुनाओ, का हाल चाल बा? अरे जिज्जी, हम ठीक हैं, ये कहत रहेन ना कि पूरब के बगिया उहे बैठी हैं, हमहू हैं और छोटका हैं, सुखे दुलहिन। तो हम कहेन कि लाओ जिज्जी के बुलाई ली और वैसे ललको जिज्जी के बुलाई ली, और सब बैठा जाए थोड़ी देर। अच्छा, अच्छा, दोनों जनी पहुँच गए तो हमरे लगे फोन करे है यू। अरे जिज्जी, अबहीं उते है नहीं है। अच्छा ठीक बा, रखा फोन, अब्बे हम ललका के लगे फोन करी थी, अब्बे आई थे हम दोनों जनी। ठीक बा जिज्जी, आओ हम रखी थे फोन। आवत ही हैं अब्बे मोटका जिज्जी और ललका जिज्जी बुलाए के। और लेकिन सुना, बताइउ ना कि देर से हम सब बैठे हैं, ठीक है? नहीं तो अब्बे कहिहैं कि हमरे सब तो बुराई करत होइहैं। कह दियो बहिन अउते हैं। नहीं, नहीं जिज्जी, ठीक है, ऐसन कहा भाई ना, सही बात है, ये सोची हैं। और खास कई के तो ललका जिज्जी तो और है, ये सोची हैं, उनके तो दिमाग कुछ और चलत है। आओ जिज्जी, बैठो। और बताओ दखिनहा, छोटका? सब ठीक है बा जिज्जी, आपन सुनाओ। अरे बहिनी, सब हमारो ठीक है बाटे। ये घर में जो ना है रहेन, अतना जोर बर बुतात है कि जेके जवाब नाही ना। ना घरे रहाइस बाय, ना बहिरे रहाइस बाय। अब बढ़िया केहू बहिनी जोन बुलाई लिहू, हमहू वही लेटी रहेन है। और नींद ऊंद अउते ना, ना काव करे, मार गर्मी, मार गर्मी। अरे तो लाइटियो इतना काटत है सैतिया कि कुछ पूछे लायक नाई ना। हमरे तो जिज्जी इन्वर्टरवा चार्ज रहा, उहे पंखा चलाए रहेन, लेटी रहेन। लेकिन जब जिज्जी फोन करिन तो हम कहेन चली हमहू ऐसे घूम टहरी आई, अकेले पड़ी हैं। अरे तो बहिनी ललका, तोहरे इन्वर्टर लाग बाय, आ हमरे से अभी जो ना है पंखा नाही बाय, काव बताई। एक ठी फूंका बरा बाटे, वैसे बनवा बिना परा बाटे, और एक ठौरे वैसे जुगुर जुगुर चलत बाय, और जब लाइट नाई ना तो वो झंखाइन का बाय। लागत बा जिज्जी अबकी झूरे पड़ा बाटे। आ सब मनई वैसे धान जौन है कैसे कैसे लगावत बाय उहे जानत बाय। जेकरे आपन टेबुल बाय उ तो चला तब थोड़ी ठीक बाय। जेके नाय न बेचारे जौन है पैसा खर्च कई कई के सब काम करावत है। और अगर बोए बैठावन त काव खाए किसान मनई। अरे मोर बहिनी ना पूछा, उहे 4 बीघा धान हमहू लगाए और 2 बीघा दइ दिहन हम अधिया पे। हम कहेन कि हुए तो हुए, नाहीं तो ऐसन परा रही, भवानी परे जाए, के मरे। कौनो आस हइये नाही बाय, न बादरे होता है, जौन होता बाटे उहो उड़ जात बाय, और न बूंदी परत बाय। कब तक मनई ऐसे भर भर लगाए? नाही, नाही जिज्जी, बहुत ठीक करू तू। और जौन है जेके आपन टेबुल बा, उ तो मान ले लगायु ले। अब अपने सबके टेबुल बाय नाही तो न लगाए पावा जाए। मान ले कौनो बीच से लगायु ले, तो आगे कितना भरा जाए पानी, कुछ पता बाटे? अबे ना बरसे यक्को पानी तो का होए। हे बड़की जिज्जी, कौनो गौनई सुनौते हो? कब से बैठा गा बाटे, अब जौन है कुछ सुने मन कहत बाय। हाँ, हाँ जिज्जी, गौती नाही। ठीक है बहिनी, काहे ना गाऊ। कौने बिली में डाली हाथ हो, पिया का लई गई मुसरिया। कौने बिली में डाली हाथ हो, पिया का लई गई मुसरिया। हाँ? लई गई मुसरिया हो, लई गई मुसरिया, लई गई मुसरिया हो, लई गई मुसरिया। कौने बिली में डाली हाथ हो, पिया का लई गई मुसरिया। कौने बिली में डाली हाथ हो, पिया का लई गई मुसरिया। ससुर जी से कहबै तो सास रिसियइहैं, ससुर जी से कहबै तो सास रिसियइहैं, सास रिसियइहैं हो, सास रिसियइहैं। अरे किए से कही दिल कई बात हो, पिया का लई गई मुसरिया। हाँ, किए से कही दिल कई बात हो, पिया का लई गई मुसरिया। जेठ जी से कहबै तो जेठान रिसियइहैं, जेठ जी से कहबै तो जेठान रिसियइहैं, जेठान रिसियइहैं हो, जेठान रिसियइहैं। अरे किए से कही दिल कई बात हो, पिया का लई गई मुसरिया। हाँ, हाँ, किए से कही दिल कई बात हो, पिया का लई गई मुसरिया। कौने बिली मा डाली हाथ हो, पिया का लई गई मुसरिया।